छेदी काका, आज मारे पूरा मूड खराब कइ दिहा। तउ कहत रहे बढ़िया देखे में हीरो लागत लौंडवा, सरकारी नौकरी करत है। हुआँ जाए के बाद पता चला सार सफाई कर्मी में बाय। तुहिन बतावा भइया, हमार सढ़वाइन एतना बढ़िया है, एतनी सुंदर, उनका बियाह हम सफाई कर्मी से कइ दियब? हमार बुढ़िया तो हमार भद्दरा उतार दे, जब पता पाए कि चपरासी और सफाई कर्मी से बियाह करवाए हैं हमरे बिटिया के। अरे बुढ़ऊ, तोहरे जाती जाना, आज पूरे दिन का हर्जा होइगा, आज पूरा दिन बेकार होइगा। अरे तो हमसे का ज्यादा अकड़त हा? का हमार ना हर्जा भई बा आज? अरे तो बुढ़ऊ, पहिले पता कइ ले होते, पूरा हिस्ट्री निकाल ले होते, कुंडली निकाल ले होते, लड़का केस बा, ओकर बाप केस बा, खानदान केस बा, तो बताए होते। तू सारे बिना पूछे पछोरे वैसे लइके चला आया हमें इतनी दूर। ए यार बनवारी, तू तो यस बात करता है जैसे हमें पहिले से पता रही कि लौंडवा सफाई कर्मी की नौकरी करत है। अरे ओके बपा सार हमें इतने बताए रहा कि सरकारी नौकरी करत लौंडवा, कहूँ बढ़िया लड़की होए तो बताया। हम ई ना जानत रहन कि सार सफाई कर्मी में बाटे ओके लौंडवा, नाहीं तो हम थोड़ो लइके आए होए तुहें अपन बेइज्जती करवावे। हम तो तोहार भलाई सोचन, तोहरे सढ़वाइन के भला हुआ, यही मारा चला आयन कि हाँ, चला हमहिन थोड़ी बात कहीं आगे बढ़वाए दी, बढ़िया लौंडा मिल जाए, बियाहवा होइ जाए तोहरे सढ़वाइन के। हम अपने फायदा के ताईं थोड़ो आए रहन, तोहरे न भले के ताईं आए रहन ना। ए, सारे बुढ़ऊ, तू ऐसे थोड़ो आए वाला है बिना अपने फायदा के सोचे। अरे बुढ़ऊ, कुल फायदा तोहरे भा बा, हमार थोड़ो भा बा। आवत के राहे में चार जगह सारे चाह पिया, समोसा खाया, और ऊपर से सारे हमहिन लइके अउबो किहन और लइके जाता है। अरे बनवारी बेटा, नाश्ता पानी, अब इतना दूर आवा गा है तो बिना नाश्ता पानी के मनई थोड़ा आवत है। चला, अब हियाँ ना ठिकान तो फिर दूसर दुल्हा देखा जाए, बढ़िया दुल्हा तोहरी सढ़वाइन की ताईं हम हेरब जान्या, तो चिंता ना करा। ए सारे बुढ़ऊ, तोहरे भरोसे रहा तो हमरे सढ़वाइन का वह फटीचर दुल्हा मिले। अब हमहिन का निखरे के परे बहिरे, बढ़िया दुल्हा हेरी अपने सढ़वाइन का बियाह करी। ए यार। रे धीरे धीरे मुश्किल आसान होई जाए, सढ़वाइन के तार कई दुल्हवा मिली जाए। दुल्हवा मिली जाए भैया, दुल्हवा मिली जाए, तोरे सढ़वाइन के तार कई दुल्हवा मिली जाए। रे बुढ़ऊ चुप रहत्या, पता नाहीं का कुकुरो के नाईं सारे काँव काँव गावत हा। न सुर न ताल, सारे चोकरत हा, कान पिराए लाग हमार। अच्छा चला बेटवा, फिर ना गाउब, चला। ए सारे बुढ़ऊ चली का? सारे पैडिल मारत मारत हियाँ तेल निखर जात बा हमार। का का परी बा सारे, मजे से बैठा है पीछे कई रले पे। अरे अब बनवारी बेटवा, अगवा देखा राजू, अगवा, नहीं तो गाड़ी वाड़ी आए जे ठोक दिए। हाँ, सारे बुढ़ऊ, तू तो यह मनौबे करबा कि बनवारी पांड़े मरी गए और सारे पूरे हमरे धन दौलत पे सारे कब्जा कर लिया दोनों जने। अरे जा बेटवा, राम, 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 ई बात ही ना कर राजू, ई तो हम कभो ना सोची तोहरे बारे में। अरे मोरी माई, ई सार ट्रकिया वाला केस गनगनावत आवत बा। अरे बनवारी बेटा, रोका, रोका साइकिलिया, राजू, साइड करा ना, सारी चढ़ाए दे, ठोक दे। हाँ, रह जा। अरे मोरी माई, ब्रेकिया नाहीं काम करती बा। अरे बनवारिया, जल्दी रोक सारे, नहीं तो भाई ठोक दे अपने सबका। अरे मोरी भैया हो, ठोक दी सार। अरे मोरी माई, मार डराई सार। मार डराई सार। अरे कहाँ गया हो छेदी काका? जिंदा हो कि नहीं? अरे जिंदा है रे बनवरिया सारे, लेकिन जिंदा रहे सारे, मरे से बेकार ही बा। अरे बड़े भैया, ए छेदी काका। ए, केहू आया हो, बचावा, हमारे सबका लाई चला अस्पताल में भर्ती करा। अरे बड़ी भैया हो, कुल हड्डियां टूट गया है, बाहर लागत बा। ऐसे कहल सारे बनवरिया रोक दे साइकिलिया, लेकिन सारे तै सुनिस नाय। ए सारे बुढ़ऊ, हम तो रोकते रहन, सार ट्रकिए वाला हवे जान पिए हुए रहा, सार जन नाइक पियल ढील लाइक ठोक दीस। अरे छेदी काका, बनवारी भैया, ई का होइगा तोहरे सबका? और हियाँ बीच रोडवा पर वाला के का करता है तोहरे सब? अरे सुखे कैसी की तैसी। अरे का हमरे सब हियाँ बीच रोडवा पर के रोड शो करत हई? अरे सुखवा रे, हमरे सबका एक्सीडेंट होइगा रे। यही ट्रकिया, यही ट्रकिया ठोक दीस। आहि राम हो, ट्रकिया ठोक दीस हो तोहरे सबका। हाँ, कैसे बच गया तोहरे सब? कोतवाली सुख्या कैसी का तैसी, मरी जाए तो सारे तू खुश होत्या। अरे नहीं भैया, हमार उ कहे के मतलब ना रहा। अरे सारे सुखा, मतलब बाद में समझाए। पहले ले चल साले अस्पताल, हमरे सबका अस्पताल में भर्ती करवाओ रे। कुल हड्डियाँ फ्रैक्चर होइ गई बा। अरे मोरी भैया हो, ले चल सारे जल्दी, बहुत पिरात बा। अरे मोरी माई हो, अरे ले चले सुखवा। ए पुताई भैया उठावा, ले चला अस्पताल में भर्ती करवावा हमरे सबका। ए पुतैया, अबे पकड़ बे, ले चली, इनके सबका घरे ले चली। ए सारे घरे ना, अस्पताले ले चल ले, पगलाई गा है का है? अरे जाते भैया, अक्का पैसा कौड़ी है ये ना, ना कहाँ अस्पताल ले जा, तुहार इलाज करवाउब। हाँ? अरे सुखे भैया, हम तो जात हई अपने घरे, ई एक्सीडेंट के मामला है, हम एम्मा ना बाझब भाई। हाँ भाई, भागी ना है ते पुलिस उलिस के चक्कर में ना बाझब हम। अरे पुतैया सारे कहाँ जात है रे? ए सुखवा, ए सुखवा, लाई चल ले हमरे सबका सारे। अच्छा, रह जा, रह जा, छेदी काका, चिंता ना करा, लई चलत हई। अरे मोरी माई हो, ई सार बनवरिया केतना गरू बा। अरे बड़की भौजी, ए बड़की भौजी, कहाँ आ? जल्दी आवा। पहुँच गए बस सुखवा घरा। ए बड़की भौजी, ए भौजी। हाँ, के आ भैया? रह जा, आवत हई। का गुहार लगाए यहाँ? अरे, हे मोरी मैया, ई का है? का चुलबुलवा के बप्पा का? अरे, चुलबुलवा के माई रे। अरे, बचा रे। अरे राम हो, ई जीजा कैसे चोटान है इतना अंधियर के? अरे, मोरी मैया, का है ये चुलबुलवा के बप्पा का? ए, कहूँ से लौटा रहे, एक ठी ट्रक ठोक दिहिस इनके सबका। का है? ए, ट्रक से लड़ गए? अरे, उ तो भगवान का शुक्र मनावा कि का जनी कहाँ से बची गई। नहीं तो आज इनके राम नाम सत्य रहा। अपना तो जाबे करते और साथे में छेदी काका के ले जाते। अरे सारे सुखवा, परपंच ना बता। ए चुलबुलवा के माई, ले चल ले, हमें पहले अस्पताल में भर्ती करवाओ, डॉक्टरवा से कौनो सुई दवाई करवाओ रे, जल्दी चल हो। अरे मोरी माई हो, सार ट्रकिया वाला ठोक दिहिस। आई रे हमरे चुलबुलवा के बप्पा, ई तो बहुत चोटाई गा है तो। ये देख गोड़वा टेढ़ है ये बा। अरे देख गोड़वा फूट बा, खुनवा बहुत बा रे मोरे चुलबुलवा के बप्पा। अरे भौजी, रोई गाई बाद में, पहले उतरवावा, नहीं तो बही हम पटक दियब। हाँ, 2 किलोमीटर से लादे आवत है, और अबहीं यहीं तोहरे सब घिल्ल पाए मचाए है। अरे सारे सुखा, पटके से ना रे, भाई जवन दो चार हड्डी बची बा सारे, वो टूट जाए। अरे भौजी, उतरवावा, का हो खड़ी होई के ताकत यहा? अड़ावा ना पकड़ा, तुम का मुँहे बाए खड़ी यहा तू? अरे जात है जी, जात है। हाँ, पकड़ बहिनी, पकड़। संभाल के पकड़ इसको। पकड़ ले चल टांग के भाई घर में। खटिया पे वाला। रह जा दीदी, पकड़त है, पकड़त है। अरे बड़े भाई हो। अरे बड़ा की कमर पकड़ाई, पकड़त है रे। अरे भौजी, तू तो बात डराउबो। उठा हमरे ऊपर से।